अरे साहब, ये हाथी का तरह चढ़ के चला। अरे, तुम कम नहीं हो तो तुम्हारी हाँ, पहले आप जाइए। ओए बुड्ढे। गोड़ हाथ बहुत पिरात है आज भैया। और काका, का हाल? ठीक है बच्चा, बढ़िया, अपन बताओ। हमारो ठीक है। कहाँ रहे हो 2-3 दिन से? कहाँ रहे हम? हाँ। तू ना जानते हो? नहीं जान पाए ना। फैजाबाद गए ना। ई का करे? कुश्ती लड़ाए। कुश्ती लड़ाए? और का? तो जीते हो कि हारे हो? हाँ। आजकल मौजम क्यों है? बाल काका खराब है का? आराम से काका। जीत गयो का? और का? तुम मगर वो काका तो जाते हैं। अरे, हम ही सिखावे वाले बन का हुई। तू ही सिखावे वाले हुआ। अब आऊ का? हाय रे दादा। सुनो। हाँ। अंगुरी पकड़ के उनका हम सिखाए ना। अच्छा। आऊ का? हाँ। और आज हम जहाँ रही थे ना, हाँ। तहाँ वो दिखाए नहीं पाते। अच्छा। आऊ का? लेकिन काका तो कुछ दूसर कह रहे हैं। अरे वो सुन पावे खाली कि बवाली काका आवत ना देखो। अच्छा। उनका दहिया ऐसा कांपत है। आराम से काका, आराम से। जा, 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 कह दिया साहब। हाँ। डराए तो नहीं। तो जाई कह दी? हाँ, जाओ, कह दियो, जाओ। जाई थे। हाँ, जाओ। हाँ, जाई। का बताइए, पहले लड़कवा कहन जा रून है दे, साड़ बरैला इतना कचुआए है, अइबो नहीं। कहो काका। हाँ चिंटू, का हाल है? ठीक है, अपन बताओ, ई बताओ। हाँ, बताओ। तोहरे घरा गएन तब नाहीं मिलेउ। कहाँ गए रहा? घरा गए रहन, बहुत गजब होई गए। तब हम खेतवा में चला आए रहन। अरे, हमार दिमाग खराब होई गए काका। का भाई? गएन होटले पहिया। हाँ। बवाली काका बैठा रहे। हाँ। तो अपने बारे में बताए लागे कि गए रहन फैजाबाद। फैजाबाद। कबड्डी जीत के आए हैं। अच्छा? हाँ। कबड्डी जीत के आए हैं? तब। अरे, वह बोलिया हो। हाँ, तब सुनो बतिया पूरा। हाँ, बताओ। तब फिर जब तोहरे बारे में पूछन, हाँ। तब जौन जौन बात बोले, कहा कि हम ना अंगुरी पकड़ के सिखाएन, तो वो कहा वो हमें ऐसे कही थी? ऐसे ही कहिन काका। अच्छा? हाँ। अरे, वह जौन हग नहीं पावत रहा था, वहाँ अंगुरी पाग हगवावत रहे। अब हमें नहीं पता काका कि तू हगाव रहे कि वह हगावत रहे। अच्छा। हाँ, लेकिन तू नहीं कहा था, वह तू ही कहा थे। अच्छा, ये ऐसा है? अरे, अभी एक जक्कर सारे भर रहा हूँ, अगर कबड्डी। हाँ। हार गए हैं, गौवा भर रोवत रहे, इतना मारे ना कबड्डिया में। अरे, तहार इतना बेइज्जती किहिस काका। अच्छा, तो एक काम करो, जाओ उन्हें बताई दियो, हाँ। बिहान मैदान में आवे, हमसे खेले कबड्डी, देखे थे जीत जाते। बिहान ना है। हाँ। तू वहीं पहुँचो काका। अच्छा। मैदानवा में। ठीक है, मैदान में हम पहुँचे। बवाली काका के लेके पहुँचे। ठीक है। हाँ, जाओ। खेत खचल्ली ऐसी तैसी भी हमें बोलिया, ऐसे कह दी सो। अरे, क्यों देखात ना है भैया मैदानवा में? अरे काका, हम बताए आज ना, वही कहूँ हुई है, चलो देखा जाए। हाँ। हाँ। कहा ना तो सामान नमक सुन के बनाई है। अब भूख लागत है काका की डराई के। जब देखो तो बाले की आवाज। यह दे हर, यह दे, अब पटकी दे सार गोहा छितराई जाई, हम डराए वाला है। आओ, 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 वही खड़ा रहा। आराम से काका। आराम है, आवत आओ। आज देखो, आज तो आज सोनो जान पे सपना में शोले वाला फिल्म बनी आज। अरे काका, काका, आराम से नाचो ना काका। आइ गए ना, बे, देखी जाए। पटक दी तो गोहा ही छितराई जाई तुरंत। फैजाबाद से आए हैं, सुबह। बड़ा, बड़ा कोच कहाँ है? हाँ? कोच का बुलाओ। हाँ भैया, कोच। क्या करो? हाँ, हो जाए। हाँ, बुलाओ, हाँ। बुलाओ। अरे आराम से काका, पहले वो टास वास वही कोच वोच है, तब वही आज कुछ नहीं हुआ आज। आज तो पता चली आज। बुला चिंटू। बिना टसवा खुआबई ना करी काका। बैगन। आज ही बवाल होई। बुलाओ। आओ, यहाँ दे आएंगे, अब खेलो। यही होई भैया कबड्डी? हाँ, यही होगा। चलो दूरे दूरे रहो, लफड़ा न करो, दोनों जने बुढ़ा हो अभी। लगे ना भाई। ताल सुलझा रे। हाँ। बोलो, क्या बोली? हम बोली थे यार। पूत। पूत आवा। आएगा, आएगा। तो दूरे रहो। प्लेयर के बुलाओ जल्दी। बुलाओ। अब कहाँ प्लेयर कहाँ है? या का घोड़ा है? बुलाओ जल्दी। चलो, दूरे रहो। हाँ, आप ताश जीते हैं ना, पहले आप जाइए। मंगरू काका, पहले आप जाइए। अरे काका, हाँ। अरे हम है ना भाई, परेशान तू ना हो, हम जाइत है। ठीक है, जा। आओ, आओ। चलो। कबड्डी, कबड्डी। जा तो भाई, जा, जा, जा। कबड्डी, कबड्डी। का भाई? डराई गया और का भाई? कर? ये का, कौन में खेलत है? डर तो नहीं। अरे डराई गए। डराई गए। बवाली। आओ। बवाली जहाँ पहुँच जाता था, बवाल मचता था। आओ, आओ। काका, क्यों रे? हम जाई? हम जा पाए, हम जाओ। हाँ, जाओ। देखे, जा बेटा, जा। जा बेटा। हट जाओ, हट जाओ, ऐसे जा। आओ। भैया, भैया। जा रे। दम ना है। इन्हें तो उठाए पड़ेगी तुरंत। आवे जा। तुरंत आओ। हट जा। आओ, जा, सटिया आओ। काका, पूछो तो बताई, मार के आओ तीनों जन का। नहीं भाई, हम चिंटू भेज। हम जा। चिंटू के भेज भाई। आओ। मार के आओ। जा भैया। तीनों जन का ऐसा हाथ पकड़ लिया। कौन? चलो। आओ, उठा, अपना तो गुहा निकलिए तुरंत। आओ। आओ, आओ। कबड्डी, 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 कबड्डी। जा बेटा, जा। ये का हो रहा था रे, बेइज्जती कर रहा। डराई गया। अब भाई, हम डराई गया। ए, डराई गया। डराई गया। आवे जो, आवे जो, डर ना लगा। डराई गए। आओ, आवे। तू आओ। लाठी रखे आओ। आज तो ऐसे मर्डर होई कबड्डी। आओ। जय हो। कबड्डी, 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 कबड्डी। नहीं माना चाहिए भाई, नहीं माना। का भाई? पहले सास काका जैसे गिरे, जैसे सास टूट गई। हाँ, काका, हाँ। अरे, हमार सुनो, हमें का करे यहाँ बुलाए हो? सास टूट गवा है भैया। सास आज कुछ नहीं टूटा है। हाँ। हाँ। चलो, पीछे जाओ। अच्छा, ठीक है, ठीक है। पीछे जाओ। जीता जाए, चलो, बैठो उधर। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। जीत लिया हो काका। हाँ, जा, बुला गया। तू जाओ यार, तू जा बताई हम। वाली काका। जाओ। आओ। मार का तीनों जन का। लठिया दे दो काका। लठिया ही है। रुक जा। अब घूमा जा इधर, साइड चलो। रुक जा। अंदर के जाल आप जब जागी ना। ए, काका, बाद में जा। भैया! देख। देखा, बवाल काका ने उठाए पटक दिया, तुरंत छितरा जाबो। ओ। कबड्डी, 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 कबड्डी। ए, ए, ये बुआ निकल के देख लियो। देख लियो। अरे मैं कहा भैया, दमा फूले लाग हमार। कहाँ नहीं इतना जो साइड ना जाओ तब। का करी भैया, जवानी क्या आई गई? तो ये कौन में बलरामपुर गोंडा जीत आए हो? अरे अब ना कहा, दमा फूलो। हाय, हाय। अच्छा, आओ जो काका। आओ जो। चलो। आओ जो। काटो। हाँ भैया। जा, छोटकनुआ, जा ते। काका, काका। पकड़ रे! हाय, हाय, हाय! पकड़ रे! पकड़ो काका। पकड़ रे! पकड़ दे जा, बड़ा, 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 बड़ा डर लागत है। आओ। काका, हम जाइत, हम जाइत। हाँ। जा। आओ, देख लीजिए। आओ। खबरलाल मार दो भाई का सबका। मार दे, हाँ। सब दूरे रहो भैया। हाँ, दूरे आओ। आओ तो। जा, जा। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। देखे? देखे? हट गया। हट गया। काका, दूरे भागत रहे तो कहाँ तक के जाई? हाँ। डराई गए। हाँ। जा। हाँ, काका, सीने दबाई दिए। कबड्डी, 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 कबड्डी। अरे, एकर तो दखवा बड़वार है। कबड्डी, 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 कबड्डी। बस काका। वाह, वाह। आओ, आओ। जल्दी था। आओ, आओ। चल भैया, चल। ये ठू मार ले गया तो का शेर हो गया? तू जाओ काका। आओ। दिल्ली वाला लगता कह दे। जाओ काका। दिल्ली वाला। हाँ। चलो काका। कबड्डी, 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 कबड्डी। जल्दी कराओ थोड़ा। जा छोटकू, जा दे। जा। काका। पकड़ ले, खबर ले लो। एकर रक्षा बड़वार है। पकड़ ले। एकर रक्षा बड़वार है। ए, काका, छुई लिया। ए, देखिए, काका, आराम से। काका, आओ तो आओ। आओ जो। आओ। यह कहत रहन। सिर्फ फेंके रहो लंबा लंबा। ए, आओ। ले बच्चे बाबा, आओ तो। आओ। अब देखो बुढ़ौती पावर। हाँ, तो दिखाई दो काका, काका, तू। मार दिखाओ। देखियो काका, तू दहिया तू सही नहीं कहीं पर ये गाड़ी हिलाते हैं। सिनवा तान लियो काका तू। हाँ। सिनवा अरे आवे यार, हम केहू से हाँ। डराए थोड़ी ना है। काका, मार ना है। मार दियो इनका। और कबड्डी अड्डा बाप तू और बहुत डम हतारी तो लंगड़ी पकड़ सारे टंगड़ी पकड़ सारे टंगड़ी पकड़ सारे टंगड़ी। अरे, एक ठो मार ले गया तो का? तू ही चला, जाने चला, मेरे चला, भैया, चला, तू ही चला। जाने। चला। काका पकड़ लियो, पकड़ काका लियो। पकड़ लियो। याद करो इतना वाला। अरे, अब देखी था। काका, आपसी मार दियो सारे काका, का। पकड़ाओ। पकड़ो। अरे, तो मगरवा का? हाँ, तहर आखिरी है। तो पता ही लाग गया क्या कर रहा है। वाली काका। खेल कबड्डी, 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 कबड्डी। अरे कबड्डी। का बे काका? मर गया हो? जीत गए, जीत गए, जीत गए। काका। ओ काका, गए का रे? ये मर तो नाहीं गए हो। चलो भैया, ए भाग। नहीं भैया। तब का बे काका? अरे वो जाने रहा है। का बताई भैया? हाँ। अरे वो हम हारित ना। हाँ। हाँ। अरे वो आवा। हाँ। वो गोड़वा पकड़े नहीं से। हाँ। बस ओमे सिलवा लतवा धइके चढ़ के चला गवा। हाँ। इतना का पेट को पाट गया। तब तो बहुत गलत हो गया। अरे अब गलत ना है। हाँ। अगर हमार रात दुश्मनी, हाँ। वो दुश्मनी अदा की भैया। तब? लगाओ तो 100 नंबर। लगाओ जल्दी, लगाओ तो बताई। हेलो, हाँ साहेब, अरे हाँ, यहीं दुइ बूढ़ के ऊ होत रहा काका का कबड्डी। तो एक मिला सर, लतवे धइ दीन नटिया पे फेसकुर उगुल मारे। हाँ, जल्दी आओ, यहीं नदिया किनारवा मैदान में। आवत है भैया। हाँ, आवत है काका। आवत है काका, टेंशन ना लियो। हाँ, हम निश्चिंत रहो। अरे काका, लेट जाओ, लेट जाओ, लेट जाओ। लेट जाओ, तो एक आराम कर लो काका। अरे भैया, 1 कुंटल के रहो। हाँ काका, वो तो लगता है। काका, आराम, आराम। कहे ना खेला तब तो। अरे काका, आराम से। कौन फोन किया था थाने पर? हम ही। साहब, हम रहन के हैं। क्या मामला है? साहब, अरे साहब। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। होत रहा कबड्डी। हाँ। तो वहू लंग ये एक काका रहे। आराम से खड़ो। तो इनके नेटी प धई दीन लात, तो फचकुन निकल आवा। ये उम्र कबड्डी खेलने की है? अरे, जोसाई गे रहे साहब। जोसाई गे रहे, पटीदारी मामला रहा साहब। अरे साहब, फैजाबाद में भई रहा कुश्ती, अब वही जीत के आया ना। अरे, फैजाबाद में जब हुआ होगा तब, अब अपनी उम्र देखना चाहिए। अरे, आज 35 साल पहले भवा रहा साहब। 35 साल और 60 साल में फर्क होता है। हमारे इनका तो परसों ही है, बताओ तो। कहाँ के अभी झूठ बोला था साहब। झूठ बोलत रहे हो? वो है अपन जवानी सोच के लड़े। हाँ। 1 कुंटल के रहा। तो नतीजा सामने है, अब क्या करें? और धई के सिरप चला को फेंक कर दे रहा तेरा को ले। कहाँ है वो? कहाँ है? आराम से खड़ा हो काका। काका, आओ। यहाँ आओ, यहाँ आओ। आई। आओ, लात धई दे, फेंक को इधर आओ, इधर आओ। साहब नमस्ते। नमस्ते। देखो काका, गिरे ना हो। तुम्हारी ये उम्र कबड्डी खेलने की है? चुप जा। साहब, यह है हमरे पटीदरवा रहा। हाँ तो? कहिस आओ, अगर हमसे जीते हुए तो आओ, तब हम आए। अभी नहीं जाना रहा कि हमारे पूरे मौजे में चर्चा है। तुम्हारा कितने मौजे में चर्चा है? चर्चा निकाले तुम्हारा हम? ये हालत कर दी तुमने इसकी। मारो साहब, मारो। फेचकुन निकल आवा साहेब, फेचकुन। लेके जाओ साहब इन्हें थाने पे। चल, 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 चल थाने पे। चलिए साहब। चल बैठ, बैठ पीछे। अरे साहब, ये हाथी की तरह चढ़ गए, फिर वो बहुत अरे तुम कम नहीं हो, तो तुम्हारी ये हालत है ना, तुमको घसीटते हुए थाने लेके चलता मैं। अरे अब साहब, का करी साहेब, या तो अस्पताल में ले जाए, तो थाना में ले जाए। लेके जाओ, दवा कराओ इसका। ले जाए। 35 साल के जुनून आज को निकाल ले। अरे तुम्हारी जुनून अभी तुम्हारे पीछे में डंडा डाल के निकालो। चलो साहब। चलो, चलो, चलो। साहब, नमस्ते। नमस्ते, लेके जाओ, दवा कराओ इसका। चलो, ठीक है साहब।